हमें तो है का दिक्कत? अबे साले। चला, हम लोग रोज एक लड़का पैदा करब, रोज सरकार पैसा दे। हाँ, सही बात है। बहुत पैसा पउबू। काहे ना खुश होई बहिन, एक के जगह चार ठी हो, सरकार पैसा देत बा ना। हाँ, सही बात है, और का? अच्छा। पता पूरा सामान हियाँ बिखरा धइ के चला गए हैं, फरुआ हियाँ ही धइ के चला गई हैं। का जानी का करत रहत हिन दोनों जने। या देखा, पाइप लियाइन, हियाँ धइ के चली गइन। बतउबो नाई भइन कि हाँ, हम हियाँ धइ के जात हई। दीदी। के हऊ बहिनी? तो दीदी, आवा रहे बहरवा, कुछ काम रहा तोसे। का है, बोला? दीदी, बहरवा आवा तब तो बताई। बोला, का है? बोला, आई तो गए बहरवा। तो दीदी, सुनत है एक ठे कौनो स्नेक आई बा का? ई का होत है बहिनी? पता नहीं दीदी, हम सुने, सोचे चली अबे साले। पूछी का ई तो है? हमहू के नाई पता बाटे। ते दीदी, गौना के प्रधनवा तो दैनतिया कुछ बतउबे नाई करते, ना कुछ ले दे दीदी। गौना के एक जने देवर लागत है, ओनही बतावत रहेन हैं। का बतावत रहन बहिनी? हमरे तो कुछ समझ में नाई आवत बा। सही सही बतावा, का बतावत रहन हैं? अब जवन बतावत रहेन, हम बताए नहीं तोसे। हमके तो यह नाई समझ में आता है, का बतावत रहन हैं, हमके तो नाई समझ में आवत बा। ए बहिन, जौन तू कहत हौ ना, हमरे नाई समझ में सुना आवत। पहिले, तू से नाई जानत ना, हम बतावत हई। का दीदी, तो हो, तू का बताउबो? मतलब है, जितना ही लड़कियां होबू, उतना ही सरकार पैसा दे। का दीदी, सही है? सही है दीदी। हाँ। अच्छा। ए बहिन, का कहत है ने? अरे, जवन कहत है, पता नहीं सही है कि झूठ दीदी। का दीदी, सही है? सही कहत है। अगर तू जितने लड़कियां होबू ना, उतने सरकार पैसा दे। मतलब जितने लड़का हम लोग पैदा करब, उतने सरकार पैसा दे? हाँ, बहुत पैसा पउबू। तो दीदी, हमार तो विचार का कहत बा। ए बहिन, सरकार तो कहत बाटे कि जितने लड़का होबे, उतने पैसा मिली। आवा चला, हमहू लोग जितने लड़का होब, उतने पैसा पाओ। हाँ दीदी, सही बात है। तब एमा का दिक्कत है? जब सरकार पैसा ही देत बा, खियावे पियावे, शादी बियाहे के, तो हमें तो है का दिक्कत बा? चला, हम लोग रोज एक लड़का पैदा करब, रोज सरकार पैसा दे। हाँ, सही बात है। बहुत पैसा पउबू। दीदी, सरकार तो पैसा देत बा हम लोग। हे बहिन, का इतना दीदी? खुश जिन हो बहिन ऐसे। काहे बहिन? सरकार पैसा देत बा। काहे ना खुश होई बहिन, एक के जगह चार ठी हो, सरकार पैसा देत बा ना। हाँ, सही बात है, और का? ऐसे सरकार सालन पैसा ना दे। काहे बहिन? जब लड़किया 18 साल क होइ जाए, तो भेज दे विदेश सरकार। ई काहे बहिन? जहाँ सरकार भेजे, हुआँ मनई संख्या कम बाटे है। कहाँ बहिन, कहाँ भेजही? विदेश। विदेश? हाँ। ए बहिन, इन का कहत हैं? हाँ, सुनत त हई दीदी, बतावत हईन, विदेश में भेज देही, वहाँ मेहरारू लड़के ज्यादा हईन, अमन से दुख कम हईन, वहीं बियाह शादी कइ देही, वहीं रह जइही बहिनी। जवन देवरवा लागत न दीदी, हाँ। उहो वैसे कुछ बतावत रहन। त हमरे विश्वास नाई होत रहा। हम कहे, "चली दीदी, अरे जानत होई, पूछ ले उनसे सबे से।" हमके तो ई चीज के जानकारी नाई रहन बहिन, ये दीदी सब कुछ जानत हईन, इनके तो सब चीज के पता बाटे। तो दीदी, तू नाई बताऊ है? का बहिन, सेऊ पालब हम लोग बचपन से, सरकार हुआँ लइ जाई विदेश में जौन है। वहाँ कमाए, वहाँ और पैसे लेऊ। हाँ बहिन, ई तो हम बतवाइन बिसरिए। हम ऐसे तब का बहिन? कमाई रही बस। ऐसे बतावत रहू, बहुत खुशखबरी के बात हमका लोग के। सरकार पैसा दे, नाई जानत रहू। का बहिन, हम लोग पढ़े लिखे नाई रहे, रच के पढ़े लिखे रहिन, जानकार रहिन, ते नहु नाई बताइन जौन है। नाही भैया, ई राय बेकार बा, हम त न कइ पाउब। हमरे बस के ई नाही बाटे कि सरकार के इतना अपन चला पैदा करब, सरकार के नाम से सेब पालब, बच्चा अपन दे देब उनका। पैसा दे। नाही, पैसा ना चाहे। पैसा और रखे वो पैसा अपने लगे रखे हम अपन का देला ना देबे। लड़के हमरे लगे रहे। हमरे लोग के लगे रही। का बहिन, पतर सुटका, तोहका सब पता रहन, मगर बतावे नहीं चाहत रहू। जा, तुहिन पैदा कइके दे देना सरकार के। भैया, तुहिन दे, हमरे से बगैर हम तो ना देबे। मोटका पैदा कइ लेबू ना, फायदे में रहबू। ऐसे फायदा ना। अरे, ऐसा फायदा हमका ना चाहिए। ऐसे फायदा हमें ना चाहिए। ए बहिन, इनका मतलब कि ये फायदा लेत होई ही। कमीशन। तोहका कमीशन मिलत है का? कमीशन आई तबे तो कहा थे पैदा कर, तबे सरकार 1 लाख रुपया दे। ना, ए बहिनी, सरकार पैसा ना चाहे भैया। शादी बियाह हम लड़का ना दे। रहे दे, शादी बियाह हम लोग अपने अपने बल से कमाई कइ लेबै जौन है, समझू ना, हमका सरकार के पैसा ना चाहिए। अरे जा पतर सुटका, तुहिन पैदा करे, तुहिन जा सरकार के दा, सरकार ऐसे ऐसे ला। नहीं, मोटा ना, मोटा, रहे दे हमके लोग के। अरे ढेर के खाबू तो मोटाई जाबू पैसा। अरे रहे दे, मोटानो ऐसे नहीं हम लोग। कमी नहीं बा। कम मोटान है। अरे जा, पतर सुटका तुहिन लाई के तुहिन। हम खाए पिए मोटाई जाई। बड़ी मोटानी है, पतरका सुटका नहीं त। मिलावा। मिलावा। मोटान। पतुरको नहीं त। ए दीदी, सुना दिया? हाँ। आई आइन हमका लोग के ज्ञान दे रच के, हम लोग पढ़े लिखे नहीं है तो। हाँ, पढ़े लिखे हैं तो हम ऐसे सोचत यहाँ है ना, तो पढ़ाई के रुपयवा लाई लेबे अपना।